हाँ, हमरे घरा वालेन कहूँ गए सब, अगवरवा पिछवरवा कुल देख लेहन, केहू नाई ना। अब जाई बहिनी हमरे, तनी अपने बॉयफ्रेंड से बतला ली। हमार बॉयफ्रेंड भैया, का बताई तुहें, इतना नीक हाँ, इतना नीक हाँ। मिले के बाद न जानी कितनी चीज पावे त खवाए दी। ई तो हमार पेटवे है, जौन तनिक में अघाए जात है। जवन मटर समोसा खवाए हैं चटपटा, और गोलगप्पा क पानी और गोलगप्पा। हम कहत ही इसे जिभिया हमार लुटुर पुटुर करत है। हमार माई ना हमें चाहत है कि हम ओकरे मर्जी से बियाह करी, लेकिन हम तोहरे सबका साफ है साफ बताई देत ही, हम अपने माई के मर्जी के बियाह न करब। अब कई लेहन तो ओकरे साथे हम रहब ना। यह बात यह है। जाई अपने बॉयफ्रेंड से चार टूक बतलाई ली, केहू है ना आगे पीछे। हमें लागत भौजी हमार खेते चली गए, माई के उखियाँ बतलाती होइहैं, भैया ड्यूटी चले जाते हैं, बबुओ ना आए हैं हमरे। हेलो, का हो जान, कहाँ आहा? तनी कौना मनते मोहाते कि चला एक बार याद कैली। हम कही थी फालतू बकवास न किहो, अपुए हमें मना किहे हा कि फोन ना करा करा जब तक हम मिस कॉल न मारी, तो कैसे कही दी? हियाँ एक एक दिन कटा बज्र होइ गा है। परौं से तू फोन नाय किहू, हमार तनिको जीव नाय लागत है। यह मना कहत है कि खूब भुखार छोड़ के रोई। तुम्हें पता है, हमें कम से कम 48 घंटा होइ गया, हम खाना नाय खाएन। ए भगवान, हमें इतना मोहात है, हमें तो पता ही नाय रहा। भले केहेन हम वीडियो कॉल कैले हन, हम तुम्हें बताई, ऐस ना करा करा, तब्बे हमरे भुखिया नाय लागत रही, हमार जियरा करोवत रहा। हम सोची का वयस होइगा, जौन हमार जान हमें याद नाय कहीं, लेकिन अब समझेन कि हम ही रोके रहे कि जब तक हम फोनवा ना करब, तब तक ना किहा। का करी, हम बड़ी नादान ही, भुलाए जाई थी। एक बात तुम्हें और बताए दी, अच्छा किहा नाय किहा, नाय तनिको अगर हमरे माई का खबर लाग जाए ना, फोनवा उनवा हमार छोड़ लेइहैं कुल। उहे तो हम सोची थी ना कि तू अपने तरफ से फोन फाटा करा, हम ना करी, हमार करब नाय ठीक है। और रह तो तोहरे बिना हमहू नाय पाइत, तुहू एका अच्छे से जानत हो। एक बात बतावा, तू खबवा काहे नाय खात हा? जब तू खाब खाबे तबे हमरे भूख खुल के लागे। वह हाल हमार तोहार है। चोट तुझे लगती है, दर्द मुझे होता है। जब तोहरे भूख लागत तबे हमरे भूख लागत। जब जियरा मा आग लागी है, तोहार याद आवत है, तो भूख लागत है। फालतू के बात करत हो। हाँ, बात तो सही न कहत हा, ऐसे हमरो कभो याद आ जात है, तो नाय खाए मिलता है। एक बात यह है, तोहार मटर समोसा खाए के हमार जिभिया वहीं तक चुटुर पुटुर करत है। यह जीव कहत है कि कब फिर हम मटर समोसा खाए ली जाए के। अरे, तब तू बहाना मार के चली आवा, तुहका हम मटर समोसा का, पिज्जा, बर्गर, टिक्की कुल खवउबे। अरे, हमार नंदियो कैसे वीडियो कॉल पर बतलाती हैं, वहाँ पछवारे आए के हम आए रहन पर्चा लिखावे कि बिट्टी हो, रसनवा के पर्चवा लिख दिया तू, अम्मा कहे रही ही। हैं, महीना में एक दिन मंगाई लेई थी कुल हरदी, मिर्चा, नून, तेल, तो छुट्टी रहा था। आ बच्ची का ब्रांड वरांड पता है, कौने ब्रांड कंपनी के चीज अच्छी हुआ, तो लिख दिया थी। लेकिन ये केहू से खूब झलत यहाँ। पहले सुन ली कहूँ केहू नात रिश्तेदार के हुए, फिर हम कुछ कही बूढ़ा से तो बात गलत साबित हुए, बिना जांचे परखे ना। हाँ, देखत ही कौनो बहाना मार के अउबे करबे, काहे से बिना खाए हमरे अब चैन नाय ना। अब खाब तो भाड़ में जाए, जानू जब तक तुमसे नाय मिली लेइत ना हम, तब तक हमरे चैन नाय अउते। कबहूँ खेतहरी मा, कबहूँ अरहरी मा, कबहूँ गन्ना मा, का का बताई तुमका, कहाँ कहाँ हमार तोहार मुलाकात हो चुकी है। अब तो नाय रहा जात, यह मना कहत है कि बस कौनो मेर हम तोहार हो जाई, तू हमार हो जा, हमसे अब नाय रहा जाता है। और ना अभी पढ़ाई लिखाई कै मिले, जौन हमार माई बनावा चाहती हैं हमका डॉक्टर नर्स। अरे नाही, पढ़ैया तो जारी रखे का परे, पढ़ैया पूरी कैला तब आवा। इतनी मेहनत किहे अहा, कुछ बनि जाबू। और आवा, खवाए पियाए दी और जा, मन लगाए के घरे पढ़ा। अरे, ई तो दाल मा पक्का काला है। हमार नंदिया कहा थी कि हमार तो पढ़े लिखे मन ही ना लागत है। एके मतलब का भा? एके मतलब तो यह होइगा भैया मोरे कि ये कुछ न कुछ गड़बड़ करत यहाँ। ला तनिके और सुनि ली, ये अब हमें देखत ही ना यहाँ। तुहें का लागत है कि हम पढ़े लिखे मन लगाए पावत ही? अब जब से तक तोहार हमार मिलन न हो जाए, तब तक मन न लागे। यही लिए मिला और पूरा डोज द्या, तब जाए के हम पढ़ब लिखब। अया मोरी माई, बात हियाँ तक पहुँच गया। जाई अपने बूढ़ा से बताई, नाई हमरे घर का इज्जत उजड़े में ज्यादा टेम न लागे। चली कही, बुढ़िया माने हइये ना, लेकिन बताई। अच्छा जानू, देख सुन के बात किया करो, काहे से कि अभी एक साल तक तुम्हें पढ़ाई पूरी करनी है। मैं नहीं चाहता हूँ कि तुम्हें पढ़ाई बीच में छोड़नी पड़े, समझ रही हो? और कोई बहाना मार के बाजार आओ, मैं मार्केट में इंतजार कर रहा हूँ। अच्छा ठीक है, आई थे, जाई अपने माई से कहि दी कौनो मेर। हमरे न पतोहिए देखात यह कहाँ है, न बिटिवे देखात यह, का जनी कहाँ है दूनो। हमार तनी के चाह और पकौड़ी खाए का मन कहत रहे। बदरवा जब घेरा था ना, तो यहाँ जीव कहा था कुछ चुटुर पुटुर खाई, चुटुर पुटुर खाई, लेकिन का बताई, केहू कई के देवइये ना यहाँ है, नहीं तो। हे अम्मा, हे, हे अम्मा। का वाई मोटकी, का वाई अम्मा है, का बात ही होइगे बताओ? अम्मा, रिसियाना तो एक बात कही, जानियो। जब बतिया बतौबू तब पता लागे ना कि बतिया रिसियाए लायक है कि ना रिसियाए लायक। हम पहिले से कवन वचन दई देई कि हम ना रिसियावे। अम्मा हो, हमरे कहत तो तुमसे बड़ा डर लागत है, लेकिन यह इतना कहबे कि अब बच्ची के बियाह कई द्या हमरे नंद के। ऐसे काम चले ना, नहीं तो बहुत गड़बड़ हो जाए और घरे में हमहू तुहू ना रह पावा जाए। काहे से यहू बहुत रिसियइहैं और बप्पा न जिए देइहैं कि तोहरे सब का करत रहू, बिटिया पर नजर ना आए राखो। का बा रे मोटकी भैंसिया, का बा, का बा हमरे बिटिया के फालतू बकवास करे चली आए? तैं हमरे बिटिया के तनिको बर्दाश्त न कर पावत है। एक भौजाई हमरे सब रहन, नंद के मूड़ बांधब, झारब, कपड़ा लत्ता धोब, कपड़ा सब कुछ करत ही रहन। तू कुछ नाई करती हो, केवल कपड़ा धोए दे, खाब बनाए दे। तौने पर तू हमरे बिटिया के नाई बर्दाश्त कर पावत। तू का पता है उनके पढ़ाई में का तरह पैसा लगावत है? उनका हम नर्स बनाइबे ही, डॉक्टर। तो उनके पढ़ाई बिना पूर के लगाए देबे? और पढ़िए, ओकरे बाद प्रैक्टिस करिए, फिर जइहे अपने घर का नौकरी लागे के बाद। अबहीं 2-4 साल बर्दाश्त करे के पड़े। ए अम्मा, हमें पता रहा तू ऐसे चरचराबू, लेकिन हम कही थी एक दिन तू पछताबू पक्का है। हाँ, बने भऊ डॉक्टर तू, जौन मेर में बतलाती रही, हम अपने काने सुन के आए नहीं। कौनो के पंथी बात ही ना आए कहत ही, समझू? हमका घंघोट सकत हो, दुनिया के ना घंघोट लेबू, जब कई के दिखाए देइहैं तो। हम कही थी फालतू का फितूर रचे हमरे लगे ना आवा करा। हमें अपने बिटिया के बारे में कुल पता है। हमार बिटिया अब सीधी राहे पढ़े जाए, पढ़ के आवे, कौनो ओकरे अंदर ऐब नाई न, तोहरे सबकी तरह हूँ नाई न छुछेरी, जस तू सब सोचत या। समझ में आए कि ना? आज तुहका जौन फितूर लागत है ना, काल का मूड़े हाथ धई के रोबू बुढ़ंचा, जौन हमार कहा नाई मानत या। ए मोटका, चली जाऊ हिया ना, जवन चढ़ाई एड़ा मारा कि मुँह भय माटी खाबू। तुम्हें पता है कि के के बुराई केसे करती है? एक महतारी से ओकरे बिटिया के बुराई करती है। अब महतारी कभो बिटिया के बुराई नहीं सुन सकत, समझ में आए? हम अपने बिटिया का बहुत निक के जानी थी, तू हमें ना बतावे आवा। 4 साल के आई, जाए के तू अपन घर गृहस्थी देखा, हमरे बिटिया पीछे पड़े कौनो जरूरत ही नहीं। हमसे बुरा केहू होए ना, एक बात तोहें अच्छे से बताए देते हैं। सही कहत या, तोहार आँख तब खुले जब तोहरे सामने कुछ हो जाए। हम तो जाते ही चढ़ा एड़ा हम्मे ना, तब बिटिया के मारे के तैयार रहो, समझू? जाइत है हम। तुमसे मिलने का दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है, एक तुम ही हो जिस पे दिल पूछ ली, हमार बॉयफ्रेंड बुलाए हैं, जाई खाए आई समोसा वमोसा, पिज्जा विज्जा, टिक्की चाउमीन, गोलगप्पा। न जानी कहाँ इनके बूढ़ा के दिमाग घूमा है, आँख फूटी जात ही, नाई देखती। जाइत है हम, आवत ही हम, मिलने जाए रही हैं। जा पता लगावा कहाँ जाती हैं। मम्मा, क्या हुआ? क्यों दिमाग खराब है आपका? कुछ ना हमार गुड़ई, कुछ ना हमार दिमाग खराब है। का बात है, कहाँ जाती है, स्कूल कॉलेज का? नहीं मम्मा, तुम्हें पता होना चाहिए कि जून का महीना चल रहा है, कॉलेज तो बंद है, लेकिन मुझे कुछ किताबें लेनी हैं जिसके लिए मुझे अभी जाना पड़ेगा आगे क्लासों में पढ़ाई के लिए। दुकान वाले को नंबर दे के आई थी मैं कि आ जाएगी तो मुझे फ़ोन कर देना, तो मैं आ जाऊंगी लेने। वही लेने जा रही हूँ। और ये कह रही थी कुछ पैसे दे दो मुझको, तो मैं किताबें भी ले लूँगी और कुछ खा पी लूँगी। जा बिटिया, यह समझदारी तो तोहार हमें खुश किहे रहत है कि हमार बिटिया पढ़ लिख के कुछ करत ही। अहिया भतार काटिन दुनिया भर के बात ही बनावत ही कि बिटिया के बियाह कइ दा। हम बिल्कुल न करबे। जा, वही अलमारी में धरा है 500-500 के नोट, जतने के किताब लागे, उतने किताब ले लू, 1000 रुपया ले लू खाए पिए का, अपन घूमे टहरे का, और जल्दी चली आयो। और ए बिटिया, एक बात और कहत हई कि अपने मम्मी के उम्मीद पर ना पानी ना फेरू। हम तुम्हें डॉक्टर नर्स बनावा चाहित है, तो तू डॉक्टरी पढ़त या पढ़ ले, समझियो? और हमार नाव रोशन करा बिटिया हमार। हम कोई कहे में ना आवत, तू कोई कहे में। और कौनो गलत काम न किहू बच्चा हमार, अपने राहे जाऊ, अपने राहे आऊ। ठीक है मम्मा, जैसा आप कहोगी वैसा कर दूंगी। जरूर मेरी भाभी ने कुछ कान में भरा है मेरी माँ के, तभी इस तरह की बातें कर रही मेरी माँ। कोई बात नहीं है, बकने दो, मैं अपनी माँ से खुद डायरेक्ट बात कर लूंगी बहुत जल्दी। सौ सोने के बिटिया हमार पढ़े डॉक्टरी के पढ़ाई, आ मटका आए हैं भतार काटो, कहे कि बिटिया के बियाह कइ दिया, इनके कहे माई के कइ दिया। अम्मा हो, ए अम्मा। हाँ, का बा दखिनाही, बताओ। ए अम्मा, एक बात कही, नाराज न होए, अपने बिट्टी के बियाह कइ द्या। अरे घुंघटाही, तनहन पगलाए वगलाए गए है, मोटकी भैंसिया तहूँ क सिखाए दी। ऐसी कौन सी बात हमार बिटिया कह दी, कवन डड़वारी कूद गए रे? तन नया आया नंबर नंबर से कहा था, का बात है बताओ हमसे। अम्मा हो, कलुआ बतावत रहा कि बुआ ना एक ठो लौंडा के साथे मोटरसाइकिल पर की आवत जात ही, अब बाजारी में उनके साथे मटर समोसा खात देखी थी। तो कॉलेज वालेज के होए, कहूँ पढ़त लिखत होए साथे, डॉक्टर वाक्टर वह बनत होए, तो कौनो हमार बच्ची गलत मनई के साथे रहिए, तो सब पागल वागल होइ गया। नाही अम्मा, कलुआ कहत रहा कि बुआ ना ओका चुम्मा दिया थी नहीं, देखी सी पिछुआरवा जब गड़िया पर से उतरी। आय, ई का कहती है तोहरे सभे? हाँ अम्मा, न होए कलुआ से पूछ लेव, हम तो जात ही, हम कोई कहे में ना आई अम्मा, ना हम देखे, कलुए बतावत रहा। अच्छा तो आज बच्ची का आवे दे, हम खुदे पूछ लेबे। हाँ अम्मा, जानकारी ले ला, बहुत मनई बहुत तरह के बात बनावत है, कहूँ नाक कटे ओसे पहिले अपने से सावधान हो जाए के चाही। ठीक है, अब आवे दे उनका, हम पूछी थी। तेरा साथ है कितना प्यारा, कम लगता है जीवन सारा, तेरे मिलन की लगन से हमें आना पड़ेगा दुनिया में दोबारा। ये तो बिटिया के गीत गौनई सुन के हमका सही में लागत है कि कुछ गड़बड़ किहे बा। हमें अब पूछिन लेक चाही ना, हमार बुढ़वा इतना डेंजरस है ना, हमका मारिन डारे है नहीं तो। ए बिट्टी, ए हियाँ आवा। क्या है मॉम, अभी मार्केट से थक के आ रही हूँ और अभी फिर बुलाने लगी, ए बिट्टी हियाँ आवा। हे, एक बात पूछी, ओका बताई दे तब जा। हमरे जीव मा बहुत हलाकानी मची है। यह बात हम घबरात है। तू सही मा किताबिन लावे गए रहू, अब पढ़ती नहीं है या कुछ गलत तो नहीं करती है? गलत करने का मतलब अम्मा? मने कौनो लड़िका वड़िका से तो तू नहीं बतलातू, कौनो बेटहना वटहना से? अम्मा, मैं एक बात आपको अच्छे से बता दूं कि मैं शादी अपने पसंद के लड़के से करूंगी। अब वो लड़का मैंने पसंद कर लिया है, उसी के साथ मैं बाजार गई थी और उसी के साथ मटर समोसा खाया था, आज भी खा के आ रही हूँ। और मैं उसी के साथ रहना चाहती हूँ, उसी के साथ मैं शादी भी करूंगी। मेरी क्लास में पढ़ता है और पढ़ाई कंप्लीट करके हम दोनों शादी कर लेंगे। अरे या मोर बिटिया, ई का कहत हया? तुहें पता है केतनी बड़ी बात बोलत हया? तोहार बाप भाई एका बर्दाश्त कर पइहें? बिल्कुल ना करिहें, मार डरिहें मार। एक ठो भाई तोहार तुका पीट पाट डारे, और बाप तो तोहार काट के बोटी बोटी धइ दे। समझियो कि ना? तू का जानत हो अपने आप का? तुका पढ़ावत लिखावत यही सपना ई हमार तू साकार करती है। तोहरे पीछे इतना रुपया लगाएन, पैसा लगाएन, अब आज तोका हम ई सुने के ताई कि हम अपने मर्जी से बियाह करबे। ई कवन मेर बतलाती है अम्मा? अब हम 18 साल से ज्यादा के हो चुके हैं और अपने मन के मालिक हम खुद ही। हमें आपन बर चुने के पूरा अधिकार जब संविधान देत है, तो तू सब के होत है? अब के भैया मार डरिहैं, बप्पा मार डरिहैं, ये दू जने के होत है हमार जीवन साथी चुने वाला? हम अपन जीवन साथी खुद चुने लायक हो गए हैं। ए भतार काटो, तुहका चीर के बिचवा में से धई दिया बाय, समझियो? हमें कहानी बतावे आए हा, मने हमरे पैदा हमहिन का अकिल सिखउबू? तुहका के अधिकार दे दिस बियाह गवन करे का? पैदा हम केहेन, पालेन पोसेन हम, पढ़ाएन लिखाएन हम, बियाह तू अपने मन का ही करबू? औकात में रहियो अपने, नाहीं पढ़ाई लिखाई कुल छोड़ाए के बियाह गवन कइके पठाई दियब तुहका हम। तुम्हारे पढ़ाई छुड़ाने से नहीं छूट रही। मेरा यार जो है ना, बहुत पैसे वाला है, वो मुझे आगे पढ़ा लेगा और मुझे सुख की छाँव में रखेगा। मैं उससे शादी करना चाहती हूँ और उसी से करूँगी। देखती हूँ तुम्हारे जो है बेटे और तुम्हारे पति क्या कर लेते हैं मेरा। हमसे अंग्रेजी न भूकियो, तुम्हारे पति तुम्हारे बेटे कर रही हैं, तोहार कुछ लगबे न कर रही। तब्बे हमार पतोहिए ठीके कहती रही हैं, तुहका हम जल्दी फूंक ताप के जल्द ठीक करबे। आजे तोरे बाप भाई से कह के हम बियाह हेराए के बहुत जल्दी तुहका ये घर से पलहेरब। जा हुआँ अपने घरे, जवन करे के होए तवन किहो। अरे वो मैं भी देखती हूँ ना कि तुम कैसे मेरी शादी करती हो। ई बिट्टी काव कहती हैं अम्मा? अरे काव कहिहैं, जवन कहा का वह कहिहैं ना, जवन तोहरे सब कहत रहू वह बात सच निकरी। रोज हम सोची कि हमार पतोह हमरे बिटिया के देखे जा रही थी, तब ये मेर बात करती हैं, लेकिन आज आए के मुँहे से उगिलत ही कहती हैं हम अपने मन के बियाह करब। हम इनके का कइ डारी? अकेलिन बिटिया हमार, काटी मारी नाहीं सकित, पैदा किहे ही। अब्बे वो एक जने सुनिहैं तो हमरे पीछे पड़ जइहैं। अब हम कहि देब जौन तोरे मौसी गौना में लड़िकवा देखे यहाँ, वही से चट मंगनी पट बियाह कइके इनके पलहेरइँ। हाँ अम्मा, वह ठीक रहे, दुखी ना हुआ, जाई हम पानी लाई, तू पिया। अब आज बप्पा आवे, ये आवे तो बात कइके यही महीना में बियाह कइके पठाई दे। उ लड़िकवा कहत रहा कि हमें पढ़ी लिखी लड़की चाही, कुछ चाही ना। तब जौन लीन दीन होए दई के छुट्टी कीन जाए। जेवर गहना इनके पहिले न बनावा गा रहा, चल के एक दिन साड़ी कपड़ा ले आवा और बाराती खाए का इंतजाम कइ ले, बस होइ गा काम। हम सोचे रहे कि तनी डॉक्टराइन वॉक्टराइन बन जइहें, इतना पैसा लगावत है, लेकिन ये जब इनके प्यार के भूत सवार आए तो हम इनका अब ठिकाने लगाए देबे। चलें अपने ससुरे में वहीं प्यार मोहब्बत करें। हेलो, हाँ जानू, जानते हो, एक बात कहनी थी तुमसे। बोलो, क्या बात कह रही हो? हम ये कह रहे थे कि हम ना अब तुम्हारे साथ ही रहेंगे, हमको यहाँ से भगा ले चलो। नहीं, हमने अपनी अम्मा से कहा था कि हम अपनी मर्जी की शादी करेंगे, तो कह रही नहीं, हम तुम्हारी मर्जी की शादी नहीं होने देंगे और हम जो है कहीं ना कहीं तुम्हारी चट मंगनी पट ब्याह कर देंगे। तुमको नहीं पता, हमारी भौजाई लोग ना सिखाने में लग गई हमारी अम्मा को, इसलिए हम यहाँ नहीं रहना चाहते, हमको ले चलो बस। देखो, इतनी जल्दी तो मैं भगा भी नहीं सकता हूँ, क्योंकि मेरे पास भी तो कोई कमाई धमाई है नहीं। मैं तो यही कहूँगा कि अगर घर वाले शादी कर रहे हैं तो तुम कर लो। अरे जानू, ऐसी कैसी बात कर रहे हो? मैं कैसे कर लूँ? फिर मैं रह पाऊंगी तुम्हारे बिना? अरे बात तो सुनो, जब शादी करेंगे तुम्हें गहने वहने ये लोग भी देंगे और वो लोग भी देंगे, खूब सारा कपड़ा, साड़ी पा जाओगी और पैसा भी ढेर सारा पा जाओगी। कम से कम कुछ नहीं तो हमारा एक साल तक का खर्चा निकल जाएगा उससे। और जब तुम शादी कर लेना, अपने घर जाना, वहाँ से मैं तुमको भगा ले आऊँगा। और तो और सारा कपड़ा लत्ता वो लेके भाग लेना अपना। फिर हम एक साल तक अपनी पढ़ाई पूरी कर लेंगे उसी पैसे से और रह लेंगे कहीं। उसके बाद नौकरी मिल जाएगी। हाँ, हाँ, यही सही रहेगा। चलो फोन रखती हूँ, नहीं हमारे पीछे तो जासूस लगाई हमारी माँ। हाँ, और जब कहेंगी शादी करने को ना, तो मन लटका के कह देना, हाँ कर रही हूँ, ताकि कर दें, उसके बाद हम लोग अपना मौज मारें। एक महीने बाद। अच्छा किए जानू, तुम हमको भगा लाए हमारी ससुराल से, नहीं तो मैं उस मुच्छड़ के साथ दम घुट घुट के जी रही थी, मैं नहीं जी पाती उसके साथ। अच्छा किए मुझे भगा लाए। एक बात बताओ, आ तो गई हो, गहने और कपड़े उपड़े भर के लाई हो सारे कि नहीं? अरे जानू, उसकी फिकर मत करो, मैंने नैहर का सारा भरा, ससुराल का भी मैंने मांग के सारा बुढ़िया से रख लिया, और कपड़े भी भर लिए, और 50-60 हजार मुँह दिखाई का रुपया मिला था वो भी, और 1 लाख रुपया और उनके अटैची में रखा था वो भी, कुल मैं लेके चल पड़ी। मैंने कहा कुछ दिन खाने पीने को हो जाएगा, हमारे तुम्हारे रहने का इंतजाम हो जाएगा। ये तो बहुत अच्छा काम किया तुमने, नहीं तो मेरे पास पैसों की इस समय बहुत तंगी चल रही थी, कमाता भी नहीं हूँ तो क्या करते। चलो, मैंने एक दोस्त से बात की है, उसके कमरे पे चलते हैं, वहीं कुछ दिन रहेंगे, उसके बाद कहीं अपना आशियाना बनाएंगे। चलो, अच्छी बात है। मैं भाग चली तेरे संग अपने घर से, अपने घर वालों के डर से, अपने घर वालों के डर से। ले जाऊंगा मैं दूर तुझे सबकी नजर से, तेरे घर वालों के डर से, तेरे घर वालों के डर से। मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे घर वालों के डर से। आज एक महीना का दिन होइगा बिटिया विदा किहे, आ हमें खबर तक नाई लेहेन इसके बारा। का बताई, हमार बच्ची ऐसी से बतिये कहि के चली गई रही, लेकिन आज ला फोन मिलवाई। मोटकी, ए मोटकी, घुंघटाही। का है अम्मा? अरे, एक काम करते, तनी बिट्टी का फोनवा लगौते। बिट्टी अपने सबके नाम फोनवा ना उठावत यहाँ, तनी उनके आदमी का फोन कइके पता लगौते बिट्टी का हाल है। रिसियान ही जौन जबरदस्ती बियाहवा कइ दीन गा। कौनो बात ना, 2-4 महीना रिसियान रहिहैं, जब उनके साथे रहे लगिहैं, प्रेम मोहब्बत होइ जाए तो खुश होइ जइहैं। रुका अम्मा, हम लगाई थी नंदोई जी का फोन। हेलो, नंदोई जी, प्रणाम करी थी, हम अंजलि के भाभी बोलत ही। हाँ भाभी, पाए लागी, का हाल है? तनी स्पीकर पर डार फोनवा, स्पीकर पर। एक बात बताओ भौजी, अब अम्मा के, आपके तबियतिया कैसे है? अस्पतलिया से आई कि ना आई? केस अम्मा के तबियत तो कौने अस्पताल में? हमार अम्मा तो बीमार उमार ना रही, केहू आपका गलत बताए देवे फोने पर। अरे नाई भौजी, 5 दिन होइगा अंजलि का, आपके मौसी के लड़िका आवा रहा लइके गवा आन के, कहिस कि इनके अम्मा सीरियस अस्पताल में भर्ती हैं, बल्कि आज हम देखे आवे वाले रहन अम्मा हम। ये अम्मा कौनो खेला कई गई, म्यूट कर रे फोन तब बताई। ये अम्मा बिट्टी कौनो खेला कई गई। अरे या मोरी माई, कौनो के साथे निकर गए, अब ससुरवो से भाग गए, फरार होइ गए। ई भतरा काटी हमार नक कटौनी बिटिवा, नकिए काटे के पैदा भय रही। कैसे रहा उ लड़िकवा, तनी बतइहे नंदोई जी हमका। अरे चश्मा उश्मा लगाए रहा, लंबा चौड़ा गोर चिट्टा रहा, चैन वैन सोने के मोट के पहिरे रहा। हम बल्कि कहबो भए कि हम आपका बियहवा मा नाय देखे, आप नाय आवा रहे। तो कहिस कि हम विदेश मा रही थी, उ तो हम कल्हिए आयन के ववैया नाय रहा, इनके भैया वैया लइके अम्मा का भर्ती यहाँ, यही लिए वह नाय आए पाए, तब हम आइ गए आने। बस तो वह लड़िकवा आए, काटी दखिनाही फोन। अच्छा रुका, हम पता लगाई थे कहूँ मौसी औसी खिया तो नाय गए हैं। रखत ही नंदोई। अरे या मोरी माई, ससुरे से भाग गए, अब इनके बाप भाई का करिहैं? अरे दादा रे। देखा तहा भैया लोग, हमरे बिटिया को करनी, इतना मेहनत से पढ़ाएन लिखाएन, सब केहन, बियाह गवन केहन, हुआँ ससुरे चली गई, हियाँ चक्कर चलाए रही ना, हमन के बियाह किहन, त हुआँ से भाग ली। आजकल के बिटियन के मन का करत, अब ना मन का करत, अब कुल ऐसे ना है। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, हम तो दुख दबानी आई, हमारे दुख में साथ दें।